देखत हा बे, घरे कुल काम परा है, बड़की यही, बड़की यही कह के एक्कौ काम घरे करतिन नाही, सब काम परा है। आ एक ही मनसेधू है, दरे दरे इनकर मनसेधुआ, ये गुटखा खाए खाए बहाए रही, न साफ करे के, न घर दुआर बटोरे के। आज आवे दे त जुए हम फैसला कराई थी। एका संडिला निकारे हइन, पहिरे के नाही है, एका जैसे हम इनका नौकर लगी ही, हमेशा एका चप्पल उप्पल उठाए धरत रही थी। और रच के आराम नाही करे देती ना, अपनो त 24 घंटा ओलरी रहत ही, ऐसे लागत बड़की यही, बड़की यही कह के हमहीं से सारा काम में करावत ही रात दिन। यहाँ की बैठी होए, मगर कोई बलावे नहीं आवत बाटे जवन है। बहुत अपने आप के घमंडी लगवावत है ना, एकर मनसेधू कमात है ना, यही बरे ये अपने का एक्शन मारत। जब देखत तब दूसरे से हमार बुराई करत रहे, करत रहे। देखत है इतना कोर बाल है, मगर आई ना आई, बाप रे बाप। इतनी घमंडी नहीं है कि हद से ज्यादा ना आई। पता नहीं कहाँ झगुआ मतलब रख उठा बाटे, कि झगुआ ना मिलत बाटे, कोर डावे के है। का जानी कहाँ रख दे है। जनी गई यहिन गोरू के कोयर डाले, अबे तक गोरू कोयरा ही नाई डाल पाइन। इनका जांगर चोरावे के कहि दे बस। अबे बहारी नाई पाऊ का? बहरा जल्दी जल्दी। का तोहार नौकर है का जवन हमका ऐसे बतावत हू? हे, हमका सिर्फ रंग रंग का खाए के चाही, रंग रंग का पहिरे के चाही। मनसेधू कमात नाई है, कह कमाए के लिया करे, हमरे मनसेधू कमाई पर राज जिन कर। का करबू, झाड़ देबू का हमका? मनसेधू कमाई खाब छोड़ दे, दुन्नो परानी आपन आपन काम कर हेर ले। हमरे मनसेधू कमाई जिंदगी खात चला आवत है। हम बोलत नहीं हुई कि ना देखा? काई नहीं काई बार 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 लगी रहा। जब देखा हमरे मनसेधू के हमेशा ही बुराइन करत रहत है कुकुर का जनी के यहाँ के। ये हमेशा ही कमाइन पे जात है। जितना तोर मनसेधू कमात उतना हम सब काम कर धई देत इतना। समझे? हे देखा, अगर कुकुर बिलार बनबू ना, त ई झाड़ू से भाई दू चार ठम बजाऊ देबै। दुन्नो परानी खाता हुआ हमरे मनसेधू कमाई, अबे तू सबे चढ़ा हुआ मुड़े पे हमरे। ज्यादा डबल डबल बोलबो ना, भाई एक डंडा मारे परे। कमाई लेवा कर, कोनो काम लाए नाही है दुन्नो परानी। पहले मार बात सुन, तै काम करत है, हमार मनसेधू पैसा ना हो, खेते बारी काम नहीं करता है। देखा था जितना काम दुन्नो परानी करत है, काम बहुत करत है। आवे दाजू हम पंचायत करे दुन्नो जने। बहुत गजर गजर छाटू जी। हाँ, तो कसे झउआ मेकअप चाही और रंग रंग के पहिरे के चाही, बस। ते काहे, तहू कइले काहे देख के जरत है दूसरा मेकअप पे? मनसेधू कमाई जिन खाना दुन्नो परानी। तोर मनसेधू जितना कमात ना, उतना हमार मनसेधू खेते में काम कर लेत है। कमात है, हम बैठ खा तोहर घर जो है करा सब। जितना तय करत है, तोर मनसेधू कमात, उतना हमार मनसेधू खेते में काम कर खियावत है। फैसला करी। का करबे तय? का करबे? रेलिया बैरी पिया का लेहे जाए हो, रेलिया बैरी पिया का लेहे जाए हो, पनिया बरसई टिकट गली जाए हो। चला यार, चार दिन हो गए, पाँच निकले घर से। एक तो गाड़ी लेट रही ही, अब चलते ही घरे अपने देखी का समाचार है। करावे चाहत हूँ, एका पहले बतावा हमें। हम करत यही, तू करत यह? हम ये चाहत है कि तू दुन्नो परानी अपना से कमा खाए, अलग रहा, हम अपने काम ना खियाओ, हमार मनसेधू कमात बा, हम ना खियाई पाऊ। अलग हो जा। हाँ, अलग हो जा। घरे निचका यही आज गाड़ी से स्टेशन चला चला साला परेशान हो गया ही, चला पहुँच गया ही, अब देखत ही घरे अपने। बाबू आई। का रे पतोहियन, तोहन दुइनो मिला का करता है? बड़की छोटकी, का वा तोहन लगाए आई? हाँ? चार दिन का हम डोल गए, दे सौ के नौटंकी तोहन लगाई बैठा। घरे काम नहीं कर पावता, झगड़ा करता दोनों आपस में। हम चला आवत ही इतनी दूर से घाम एकदम परेशान ही, पसीना से एकदम तर होइए। जैसे गांव में हिले, गांव वाले हमका खुद बतावत हा कि तोहरे घरे झगड़ा होती है। नहीं बाबू, कुछ नहीं होत हम अपने काने सुने हैं कि अलगौजी बिलगौजी की बात आए। तू सब चाहता कि हमार दोनों लड़कियां अलग हो जाए, अपने जिंदगी जब तक हम जियब, अलगौजी ना होई देब। नहीं बाबू, हम कौनो बात ही नहीं कर। नहीं, ये तो हम अपने काने सुने। चल भाग घर में जब भाग। हाँ, ऐसे जल्दी निकल। वाह, वहीं से जोना देश का नाटक घरे के सुना। कहाँ गए रे? कुर्सी उर्सी ला, धर। हाँ बाबू, बैठे, टेंशन जिन ले, कुछ नहीं टेंशन तो है ही है, काहे के ना टेंशन है? कुछ होत नाहीं रहा हियाँ। वैसे अरे हम अपने काने सुने, गाँव वाले पूरा बताए, पूरा एरिया बताए कि फलाने तोहरे घरे झगड़ा होती है, समझा? ये दो ठे ललौआ कलौआ सारे हमें लड़कियाँ हैं, ये सारे पता नहीं कहाँ चला जाते हैं। दिन में जौना तू सब लड़ाई करत रहा तू, कामे, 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 ना मालूम कथा में झगड़ा लड़ाई करत रहा था। जहाँ से आवा साला ये बलाय सुना देश का, दो ठे पतोह का वहाँ जान लके एकदम जन्नत को हूर या तू सबे, समझा? दो ठे बेटवा हमरे यहाँ, उनका सारे पता ही नहीं कहाँ चला गया, हाँ? अगर होते तो भाई दो दो तमाचा मार के तो एकदम सोच कइ देते, समझा? जहाँ देखा हुई बुराई पैदा होए, जहाँ देखा हुई बुराई पैदा होए, समझा? का कही, का ना कही हम। हेलो। हेलो। हाँ, प्रेमचंद भैया। अरे, का हाल है निरहू? ठीक है भैया। कहाँ बाटे यार? हमारे प्रेम नगर चौराहे बाटे। प्रेम नगर चौराहे पे? हाँ, हाँ, ये काम नहीं देखे, वहाँ से कोट कटावे के ना। अच्छा। हाँ। हाँ। तो वो जौन है देखत रहे, अगर हो गया, ससुआ लग गया तो कटवा लीजिए दोनों जने मिलके। अरे तो आवा, आवा, बतावा, सब कटवा दिया, कितना बाटे? अरे लगभग एक दो गाड़ी बात है। अरे तो आवा, हमसे मिला, हम सब कटवा देता है यार, जो और हो बताया। हाँ, ये बात है। अच्छा, ठीक है, आवा फिर हमसे मिला, बताई हम। हेलो। हाँ, कहा रहे का, दो ठे लेबर मिल जाएंगे का? अरे लेबर पता करे के पड़े यार। अरे सेठ, ओ सेठ। मिल जात लिया आया का दो लेबर हो तो। चला ठीक है यार, आ जाए तो हम तुका बतौबे, हम तो तुका फोन करब हम। अरे सेठ। का हो? अरे यार, कुछ काम उम हो दे दे यार सेठ। तोहका कौन काम यार दे? तोहार भाई इतना बड़ा हुआ है तो मतलब तोहका कौन काम दे यार? अरे यार भाई यार, बड़ा ऊ है यार, पैसा वाला, हम थोड़े है यार, गरीब आदमी है यार, काम उम हो दे दे यार। नाही यार, तू काम करे लायक है ना यार, अरे यार, पहली बात यार तू। यार हम दुनिया के काम करी थे यार, ये न करबे यार काम यार भाई। नाही यार, तू हमका काम करे लायक ना देखात यार तू। अरे भैया, ये तो अपने भैया का कपड़ा पहन के चला आए है। नाही यार, तो भैया देखा इतना बड़ा मनई है, पैसा वाला है, तू यार आई है, काम हेरे तू आए हमसे। बड़वार आदमी है, हम थोड़ी है यार। यार भाई, काम हम ना कर पउबे तू, तोरे बस के ना है काम हम। अरे लेबर हम, मतलब तोरे बस के ना है, तू काम ना कर पउबे। यार सेठ दे दे यार कुछ कमवा। ना यार, तोरे बस के काम हम ना है अरे यार, चाहे जौन कर, अरे यार। गोड़ ओड़ यार दबा दे यार, जौन काम है, ओका अरे यार, गोड़ ओड़ हमार जिन दबावा, ऐसे करा। हाँ। चला तू ही दुकानी पे चला, बैठा तू, हाँ। हम वहीं आवत ही हम। कौन दुकानिया? हाँ, हाँ, दुकानी पे चला बैठा, हम आवत ही वहीं, चला। मिल जाए ना मालिक से? हाँ, चला मिले कमवा, तू कहीं बैठा पहले दुकानी पे। पक्का ना? हाँ, पहले वहीं चला बैठा, हम आवत ही हम। चलते हैं हम। हाँ। आया जल्दी, हम आवत ही जल्दी, चला तू बैठा, हम आवत ही, चला। आया जल्दी। हाँ, ठीक है, जा। ए बाबू, दुकान उकान सही चलती है कि नहीं? हाँ भैया, चलत बा। हाँ? हाँ, चलत बा, अच्छा, चला, ठीक है। अरे सेठ, जय राम। जय राम, जय राम भैया। सेठ, काम दे देता यार। अरे भैया, काम वाम नहीं है। अरे, जौन काम कहबा सेठ, उहे काम करब हम। अच्छा, चला, ठीक है, जौन जौन कहब, उहे उहे करे। अरे, एकदम करब। ठीक है, जा एक गिलास पानी लावा तो। ठीक है, जा गिलास पानी ले आओ तो। अरे यार, जा ले आवा यार पानी। अरे यार, जा ले आवा यार पानी यार, लावा। ठीक है, जा फिर दुकान पर से ले आओ सामान। जा, ठीक है, दुकान पर से सामान ले आवा। ये साला अजीब चूतिया है। ये साला अजीब चूतिया है। जौन बतिया कहत है, वह उल्टा कहत बा ई। जौन बतिया कहत है, वह उल्टा कहत है। अरे यार, हाँ, चूतिया है का यार? तो चूतिया है का यार तू एकदम? कितना देर से समझावत है कितना देर से हम समझावत है। जा फिर तू। जा फिर तू। से घरे से भागा। जा, जा घरे से भागा तू। अरे यार, अजीब चूतिया इंसान है। अरे यार, अजीब चूतिया इंसान है। अरे यार, हियाँ पकावा उकावा जिन, चला हियाँ से। उठा, पकावा, जा तू हियाँ से। चला भागा। तू। चला भागा। जा यहाँ से, भागा, चला। ओए, ओए, काहे दिमाग कैसे अरे यार, काहे दिमाग कैसी तैसी करता है? तोका एक के काम देत ही, वही तोका यार, एक के काम पकावत बाटे। वही तू पकावत है। अरे यार, ई कैसा इंसान लग अरे यार, ई कैसा इंसान आदमी है यार? सार चूतिया है, अजीब सारी। चूतिया है सार, अजीब सार। कब्बे साग पकाए दे बाटे। कब्बे सार अब भाई सारे एक मारा भाई। अब भाई एक मारा। चल सारे। अरे। अरे सारे। अरे सारे। अरे सारे। ये पटकता हमका। पटकता सारे। चल उठ। चल सारे उठ। ये सार बड़ा चूतिया है। ये सार चल बड़ा चूतिया है। अरे सारे गिराई देता है। चल सारे उठ, तोका आज हम, चल ठीक है, कल से आ जाए काम में, तोका काम मिल जाए, 5000 रुपया दे। ठीक है? हाँ। ठीक है। जा। कल से आए ना? हाँ, कल से आए। ठीक है, जाते हैं मालिक। हाँ, जा। ठीक है। पकाए दे एकदम। ए सारेन कान के यहाँ से आ जाथिन, पागल धागल सारेन, आन्हर कोढ़ी सब सारेन आ जाथिन। एस तो काम दे है, ओहम सारेन मारो पीट कइ लेन सारेन। कान के यहाँ से बकलोल आ गेन, हमरे दिमाग के दही कइ देन। सब सारेन जितना यहाँ बहिर, बकलेल, आन्हर, कोढ़ी, सब आ जाथिन चूतिया सारेन। कान के यहाँ से, एस तो हमरे मूड़े में लग बाटे, ओहम हमार और दिमाग खराब है। अब सार आवे काल तो बताई थी हम ओका। यार सुभाष भाई, लाइट की गर्मी इतना पड़ती है, इतना दिक्कत हो गया है, समझ ले, दसन फोन, पच्चीसन फोन आवत रहते यार, कहूँ उनका बिगड़ी है, कहूँ उनका, परेशान हो गया एकदम। का करी यार, जब पावर हाउसिया में आए लइटिया, ठीक है। अब वो सब समझते ना यार, गाँव वाले। ना, उनका सब समझावा ना, जब आए 12 दिन हाई रोस्टरिंग चलत बा। अब राती राम के लाइट बिगड़ी है, फोन के पंचर पे लेता, अब का बताई हम, बतावा। तो लाइनमैन वाला वो फोन कराई, ओकरे लगे। पूरा जिम्मेदारी लग बैठा दीन है यार। अरे तो यार, तो में हम का करी, बतावा? वही ना यार, कोनो सॉल्यूशन दा हमका। अरे सॉल्यूशन यार, लाइनमैन के भैया फोन करा। हाँ। तब लाइनमैन जाए ओमे, अच्छा। तब बात करा, वो से उहे लाइनमैन बनाए। हाँ, उहे कराइन के पड़े। हाँ, लाइनमैन जैसे यहाँ बिक्की के लगे फोन करा। हेलो, काम मिल गया है। का बे? अरे, एक नंबर काम मिला है। अरे, रुकते, हम बतिया लेत अपने, चलो, मुँह बतियावा जा, सारे ते गरीब आदमी यहाँ बैठ जाते हैं। अरे यार, इतना बेचैनी करता है। मुँह चल के बतिया, मुँह चल के। अरे सारे, देखा। यार, आदमी, बड़वार आदमी बैठा, उनके सामने बेइज्जती करा, बाबूजी, का भा बताओ अब? अरे सारे, काम मिल गया है हमका। तोका सारे के काम दे? अरे, एक दुकानदार आए, सेठ आए, वो देस काम हमका। तो तोरे कर रहा चूतिया जो तोका काम दे दे। अरे यार। अरे खेती बाड़ी करता पड़ा रहता, का जो तोका दूसरे के लिए काम करे? काम तो हम करब भाई, क्योंकि हम जिंदगी भर सारे हमरे रहमो करम पे जिया और रात तोका खर्चा चाहिए। एक नाते तो हम काम करब। ए, कइ लेबे यार, कैसे ना कइ पाओ? रोज रोज ना लाता बे, ते काम कइ लेबे। अरे, कइ लेबे यार, एकदम यार, तै देखे कैसे मारा ओरा जिन जाया, कहूँ ना पता चला, बचाओ, ये नहीं पहुँचे पर यार। एस कैसे मारा जाबे यार, ईमानदारी से काम करे, पैसा पाओ, काहे के मार खाबे? चल ठीक है, कइ ले फिर, चल घरे चली, देखा जाए कोनो घर के व्यवस्था सब ठीक है ना? अब हम का जाने, काम मांगत है सुबेरे से, चली? चल घरे देख ली। चल। अब